पीछे लगे नहीं, टेढ़ हो। एक बात बताई दी। हाँ। ओ मेला जइहे ना, और चलत हो, चला हमरे साथे, चला, चला लियाई के। हमहू के देख लेब, हमहू देख लेब, तू देख लेबे। चोरी ना करे बाबू, दारू पियत रहे, एक खिया हमार लिबरवा। ससुर के नाती। कहाँ गऊ? सुनत यहाँ? अरे, एक घूंट पानी लेहे आवा। हे भगवान, पता नहीं। अरे, पनिया लाओ। का जनी का गो गो करत हू, पानी ना लावे के। एक घूंट पानी मंगाए रहे, एक घूंट लेके आए रहे हम। अरे, कहाँ है? मुंह में भर के लेके तो आ रहे हैं। अरे, पागल नहीं की। अरे, एक घूंट पानी गिलासा उलासा में लावे के रहा नहीं, अब हम मुहना वाला पानी पियब। तोके गिलासक नाम लेके रहा, जब गिलासक नाम ना ले तो कैसे हम जानी कि तू गिलास में मंगावत बाटे, हाँ? अरे राम। अम्मी हमरे फोन करे रही ने। का भा? कहिन बिटिया चली, अबकी बहुत तगड़ा मेला लागत बा। अरे तो तगड़ा मेला लागत है तो तगड़ी मेहरारू के जरूरत हुआ नाई बा, समझो। हुआँ बहुत आदमी यहाँ मेला देखे वाले देख लेइहें, कौनो जरूरी नाई बा, जा। आई। का बा, सब चेकअप कराए ले, हाँ? अरे चेकअप सब कराए लीन, एक्सरा कराए, उहम कुछ नाई निकला। हाँ। अल्ट्रासाउंड कराए, उहम कुछ नाई निकला। हाँ। सीटी स्कैन कराए, उहम कुछ नाई निकला। हम कहत ही ना, का? एकदम पोस्टमार्टम कराए के देख ले, कुछ निकली जाए, का पता। अरे एकदम पगलई यहाँ का, पोस्टमार्टम कराउब त हम निपुर जाब। कैसे निपुर जाबे? ओन पूरी शारीरिक जांच होत है। अरे माई, नहीं कि ओका एमआरआई कहत ही। पढ़े लिखे होतू तो कुछ पता होत है। अच्छा चल रहा दे, ना पढ़े लिखे कोनो बात ना, हमका मेला देखावे बिना लिया चला बस। हम कतौ न जाब, हम खुद न जाब, दशहरा के मेला देखे चली, तोहका लियाइ के जाई। अब तू ना जाबे तो जिन जा, ठीक बा, मगर हमरे अम्मा फोन करे बाटिन और बुलाए बाटिन और हम जाबे। अरे, अरे जा भाई, हम हियाँ बीमार है, तू जा, का करी अब? हम कहते काम पैदल चली जाब का, साइकिल लेके चलबे तबे तो चलब पिछुआ बैठ के। का चाहत या हमार प्राण निकल जाए? नाई, निकल जाए तो बर्तनवा के माजे? बोला ना, चली साइकिल लइके हियाँ चल पवैया ना, अकेले साइकिल वो तोहका बैठा के लइके चली। ज्यादा एक काम करे, तनी एक खुराक गोलिया उहे उ जौन रहन का बोलत हैं कमली फलमवा, वही धरे ही लेहे आओ, खाई ली, तनी दर्दिया कम हो जाई, जांच करावे। हाँ। हमका लिया के चलबे बस, हम लाइके दवाई दे देते ही, जांच बाद में हो जाए। अरे कतौ न जाब हम, पता नहीं कैसे हम खाए लीन पूरी। हाला का होई गवा ही नवरात्र में, समझे नहीं आवत है। अरे डॉक्टर साहेब, बहुत पिरात है। का भवा, आराम ना भा का? नाही डॉक्टर साहेब, जैसे जैसे कहे रहा वैसे वैसे प्रक्रिया करे, लेकिन कुछ ना आराम भा। यार, आराम तो होइ जाए के चाहत रहा। अब डॉक्टर साहेब कहा आठ पैक पियत है, चार पिया करा। हाँ। चार पिए लागे। हाँ। फिर कहा चार से ना आराम होता है, दुई पिए लागा। हाँ। दुई पिए लागे, तबहु ना आराम भा डॉक्टर साहेब। यार, इतने में तो आराम होइ जाए के चाहत रहा। एक काम करा। का डॉक्टर साहेब? तू अब एक पैक पिए तो एकदम आराम होइ जाए। एक पैक तो ना पी पाउब डॉक्टर साहेब। काहे? अब ई बतावा, इतनी बड़ी शराब के बोतल, हाँ। एक पैक कैसे बनाउब हम? उतना बड़ा गिलासवो तो होए के चाही। तब ए साले बेवड़ा, एकरे मतलब त पैक कम करत रहे हैं, दारू उतना ही पियत रहे तू एक शीशी। हाँ डॉक्टर साहब, दारू तो एक बोतल पियत रहे हैं, जौन बशर्ते उहे आठ दाम पियत रहे, उहे चार दाम में, दुइये दाम ऐसे खतम कइ देत रहे। अबे तो जिंदा कैसे है? तो मर जाए के चाहत रहा। अरे डॉक्टर साहब, हमका बचाए ले, हम मरे ना चाहत ही। एक काम कर, तोरे एक इंजेक्शन लागी। हाँ डॉक्टर साहब, कुछ कइ दे, तनी आराम होइ जाए, आज मेला आना जाए क्या है। चल, यहीं बैठे। डॉक्टर साहब, सुई डर लागत हमरे। अबे दारू से ना डर लागत, जब पिए थे तो? मुँहे में जौन आटे ऐसे डाल ले, अंदर चली जात। पीछे लगे नहीं, टेढ़ हो। बस लग गया। ई कवन लगवाई या डॉक्टर साहब? अरे, तो हमके अचानक लगा दी, जो आराम आराम डाला तो डरा पे। अरे राम हो। आराम होइ गया, अब कल फिर लगवाई ले है। ओ, ठीक है डॉक्टर साहब। ज्यादा दर्द होता है का? अरे, बहुत तेज झटक दे है, इस तरह तो भैंसी गोरू के लागत है। सुना, मेहरारू हो के गरम पानी से धोई दे। या डॉक्टर साहब, मेहरारू हमार रिसियाई गया है, ऐसे मेला देखे ना जाए पावत, तू कहा था मेहरारू धो ले। अरे जाके धोवाए ले। हेरी डॉक्टर है ऐसी के तैसी में, साला पता नहीं कौन लगाई लगा दी, सुई बहुत पिराती है। ओ मच्छर। का भैया जेठू? अरे कहा तई मेलवा चलबे देखे? अरे चुप मारा यार, हियाँ शरीर ऐसा नहीं काबू में बाटे यार, तू मेला देखे के बात करता है यार। अरे यार, हम तो कहत रहे ना। का? मेलवा पहुँचे होए ना, एक एक क्वार्टर मार लेवे, शरीर एकदम फुर्त होइ जाए। अरे चुप मारा भाई, ई क्वार्टर के नतीजा यार, जौन शरीरिया ऐसी तैसी होइ गया है, जानता है? कैसे? कैसे का? सब सोचत हन शराब का हम पियत ही। हाँ, हम तो पीबे करी थे। लेकिन उ गलतफहमी है, शराब उनका पियत है, जे शराब का पियत हन। ओहो, एके मतलब हमका शराब पियत रही बता? हाँ, अब जैसे देख ला घेर्राऊ काका का। हाँ। शराब पियत रहन, शराब पियत पियत बेचारू मरि गएन, शरीरन खतम होई। उहे देखे, इतना मोट रहन, बाद में इतना पातर होइ गएन। लहूरी काका के देखा, शराब पियत रहन, शराब पियत पियत क्या होई गएन। हाँ, उन्हों के पेट में कान क्या होई गए रहन। हाँ, अब और ऐसे अपने गौना वहाँ देखा उनका बिगड़ू का। अब वो जान ला लास्ट स्टेज पे चलता है। उनके सब खतम होइ गया अंदर में। हाँ, तो भैया हम तो यही कहा भाई, शराब वराब बंद कइ दे, अगर पियत हो तो हम तो भाई बंद कइ दीन। कैसे आज तू बंद कर दे? कल तक तो पियत रहे। अरे आज गए डॉक्टर के लगे यार। हाँ। जवन सुई छोंक देहन, कहन भैया शराब बंद कइ देहन, आज तू निपुर गया बे, अबे तक तोहका ऊपर जाए के रहन। हम कहे, हे डॉक्टर साहब, हमका बचाए ले, हम शराब छोड़ देब। एके मतलब हमहू छोड़ दिया आज बाद शराब ना? शराब बिल्कुल बंद कइ दिया, जान ले भैया। तो चलबे तो मेलवा यार। मेलवा। न पिए होए शराब। हाँ, मेलवा चलबे, सुई लगाए यहाँ, चलता ही तन देर लेटब। हाँ। आराम होइ जे तो चलब। चला ठीक है। हाँ। और तोहरे यार एक जनी जौन बाटी। भौजी? है यार, नहु रिसियाई गए यहाँ मेली मेला बिना नैहरे फोन का आई गया है, जीव भी आए दे हैं यहाँ। हमरे चली गई हुआ, कल है। ए भा, तब धैया यार, देखी के देखवा। देखी के देखवा होत है ना, देखत होइए फलानी जात यहाँ, कहत होइए हमहू चली गेम लहाई। और काल दुजनी बतलातो रही कान क्या हो, जब हमरे मैडम जात रही तो। हाँ, तब उहे है ये, पूरा साल गांठ फेंट है एकदम। ये मेहरारू है ना, मेहरारू, मेहरारू मिलके हमसे तो ज्यादा है पिचाल करत। हाँ भैया, चला चलता है। ठीक है, मेलवा चला भाई। ठीक भैया। ए दुल्हन, कहाँ है? चाहे जहाँ जाए लागब ना, जरूर पूछे बिना पहुँच जात है तू। अरे तो अपने मन के भाई, बिना पूछे चली जाबू? हम कहते बुढ़ऊ हकड़े जिन पहली बार, ठीक बा? मेला देखे जाते, कोनो लंदन नहीं जाते ही। अरे तो खेतवा करे का आखिर पूछ ले तू। सब दिन पूछन के सारा काम करे, कुछ अपनो मन से कैली, हमरो कोनो जिंदगी बा? अरे तो मच्छर कहाँ गए नो? और नो ना जात बाटे, उनके तबीयत खराब बा। हमार कहे मतलब मेलवा तोरी खातिर कौआ था का? हम कहते मेलवा चली जाब, कोनो ऊपर परे का कुछ? साल भर में एक दाईं लागत है। अरे तो हर सलिया जातू मेलवा देखे। तो का अबकी ना जाई का? का तो रुपया कमाई जात ही हम? हाँ, नहीं, गौना वाले दे देता तो का? गौना वाला ना देत बाटे ना, हमार आदमी देत बा, ठीक बा? तू ज्यादा बोला ना करा, ठीक बा? जो बुढ़ाई ना, जो एक रोटी पावत बाटे, चुप मार के उहे खा, उहे चुप मार के रहा बस। और वो मच्छर कहाँ बाटे? ओही ओलरा बाटेन, सौदा कहे जाए के नाम ना लेत बाटेन ओए। तू कुल मिला के तू जा अपने मन भैया, जा मेला, उनका जल्दी बताई दे भाई हम। जा भैया, का हो, चलो, चलो, चलो। का हो भौजी, कहाँ आई? टोक जा पहले न, जात रहा मेला देखा। मेला देखे कि नैहरे जात या बैग उग लेके? का नैहरे जाओ जात तब बैग लेके जाओ जात, मेला देखे जात है, ठीक बा, पैसा कौड़ी ली नहीं। अरे भैया के साथे चली जाओ, नौकरी आया बा। तोरे भैया भाड़ में जाए। भाड़ में जाए? हाँ, कह लिया चल हमका मेला देखा, लिया नहीं जात बाटेन। अरे तो तबीयत खराब रही, का करे, आराम भाई कि ना? जा पूछ ला, ठीक बा, तू नहीं तरफदारी बोले, एकना का बेला भौजी तो बैठा के पहुँचाई दी। तोरे बैठे टूट जे, हमार साइकिलिया बताओ दिया। तो का करे बिना यहीं रुका बाटे? अरे हम जात रहे भैया के लगे मेलवा, हम दुइ जने जाइत ना देखे। अच्छा, तोरे साथ मेला देखे चला जाइए, हम कही तो ना जाइए, हाँ? अरे कहे ना आराम रहे चलबे, यही बिना हम कहे जाई पता कर लिया आराम बा कि ना। एक बात बताई दी? हाँ। वो मेला जाइए ना, और चलत हो चला हमरे साथे चला, चला लिया के हमहू के देख ले, हमहू देख ले, तू देख लेबे। नाही, तोरे साथे जाब हुआँ, फिर लाइन न मारे पाउब के हम। सब कहिए मेहरारू लिया के आया तो। मुंडई मूड़ लइके ना चुप मार के निकल जा, ठीक बा? नहीं मूड खराब ऐसे होत बा, घाम लागत बा। जा, हम तो जने आवत है। अगर वो निकल गए घर से ना, तो उनके बिना हाथों गोड़े कह देब, आज इहो जान लेंगे वो। अरे लौंडे। हाँ बाबू। इतना झटका में जगबे ना, मरे रहबे कि तो का ससुर के नाती। पहले ही बतावा तो रहने का सिखाया आपने तय? का हम सिखाई, ये सिखाए है कि अम्मा बाबू बढ़िया गोड़ हाथ मीजू, खाना बनाई खवाऊ, उनका कहा करी। की है, कहा करती हैं वो? का भवा यार? मेला जात यहाँ घूमाए हो। मारत है यार, मेला जात यहाँ। हर साल ये मेला जात यहाँ दौड़ दौड़। अरे बापो महतारी कुछ कहा करे चाही। अरे का करी? हाँ। का करी, हमरे साथे बियाह भा, हमार कहा नाई करे तो तोहार कहा करे। हमरो तबीयत खराब रही, अबे सुई लगवा के आए हैं, आराम ही करत रहे, आया एक रहपट साँट दे। तोरे एक पैसा के तमीज खुदे नहीं ना, तबीयत खराब या बुखार जूड़ी पकड़े है, एक आखर बता नहीं पाया हमसे तू। अरे जब बतावे ला हो तब बताई ना, बुखार जूड़ी नाहीं पकड़े है। हाँ, तो मतलब चोरी करे है तू। चोरी ना करे बाबू, दारू पियत रहे, एक खिया माली बरवा। ससुर के नाती, और चोराए के दारू पीबू तू? यही बिना ना बतावत रहे तो। यही बिना ना बतावत क्या है? जा लैला भोगा, जा क्या कर ले। उनका कहे कि जा तू अपने मन भया, उन्हें चलते समझाई थे। तो का करी? ना दू साले हमारे कहा करे, ना तोहरे दुल्हन हमार कहा करे। हाँ, तो का? के का हो के रहत जाबे तू सबे? तोहरे? अरे, तो छोड़ा ना। हाँ, जानता ही हमरे कहा करबू, है आता है। हम कहा जी सथवा चला गा होते न बनते। बाबू, हमका इतना बिगड़ दे, हमार बीपी हाई होला। बीपी हाई होला? अब हम सुई लगवाए के आए रहे, डॉक्टर कहना आराम करे तू, मारा यार, हमका दो चार रह पर। हाँ बेटा, बुखार तो है। चल उठ, सुन पहले, चल उठ, बताओ, उठ, उठ। हाँ, हमका तो ना जा पाओ। गाड़ी लाई? देखा है, यहाँ गाड़ी मिल जाए तो। आराम से लड़ जाए से। अपने अपने मन के भाई यहाँ एक आखर नहीं पूछ सकती जो अनाथ है। ना हरामजादा ना हो बताए कि जो ना तोहरे बटन तबीयत खराब किया है। रुका तो बताई हम।